आई। का भा? हाँ? का काटिस कहाँ? अरे टोटे नाहीं बा, पेटवा पिरात है। गोली तो यार बढ़िया वाला दिन रहे। आई। कैसे आराम ना भा? कै गोली खाया है? अरे डॉक्टर साहब, 15-20 गोली रही, सब खाए डाए। 15-20 गोली? हम तो जौन दिन रहे यार, पाँच छह गोली में रहबे भा है। कौन गोली खाए ले है? अरे डॉक्टर साहब, कांचे गोली। आज फिर इनके दिमाग काम ना करत बा, उल्टा कई के बाल्टी पानी भरत बाटे ने। काहे मारू? हैं? निचुआ देखा पहिले। असल में उल्टा है बाल्टी ये। तू रहा दे पानी भरे के, जाए के दवाई लेके आवा। का होए दवाई बतावती आ तू, हैं? हाँ तो हम रो रो ता दिमाग ठोक के ना काम ना चलाउब, ठीक बा? आ जाए के दवाई लेके आवा, रहा दे पानी भरे का। अरे एक बाल्टी भर ली जा। नहीं तू जा, हम भर लेब एक बाल्टी पानी। कौनो नहीं, डॉक्टर खिया जाए का, चड्ढा खिया? हाँ। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, का काम है? डॉक्टर साहब, हमरे पूरे शरीर के चेकअप करे के है। चला ठीक है, कपड़ा उतारा, लेट गया। वो का है डॉक्टर साहब? एकरे मतलब तोहार कान ठीक है, कान। बगल खिड़की है, जा कूद जा। वो का है डॉक्टर साहब? दिमागो तो ठीक है। है ना, ले 100 रुपये, जा समोसा ले आवा। डॉक्टर साहब, ये तो 10 के नोट ही अटे। आँखों तो ठीक है। आँख। हियाँ तक आया कैसे? सीढ़ी से। पैर ठीक है। और दरवाजा कैसे खोला है? यार डॉक्टर साहब, दरवाजा कैसे खोला जात? हाथे से खोले है। मतलब हाथों तो ठीक है। हो गया यार, तो बॉडी चेकअप सब सही तो है? का डॉक्टर साहब? का भा? अरे हमका दवाई चाही और हमार जौन अटे तू कहता पूरा शरीर इन फिट है। अरे यार, जब फिट है दवाई के थक दी, जा, कुछ ना भा तोका। सही कहता है डॉक्टर साहब। डॉक्टर साहब किहाँ करे दवाइये ना देहन। काहे का? और पूरा शरीर के जांच करन, कहन सब कुछ सही बाटे। ता दिमागो चेक करेन है? हाँ, पता ना है का, हम ना ध्यान दीन। तू ढंग से ना दवाई कभो ना लेके अउबे, इहो जान ले, जौन दिन ना जाब ना, उ दिन कुछ काम एक ना कर पाउबे तू। हाँ, तो का करी, जबरदस्ती उनके जौन आटा झोरिया में से दवाई निकाल ले। ता ना एकदम दिमाग सही से एकदम खराब होइ गया बा, ओसे ज्यादा हमार खराब होइ गया बा, जौन तोरे साथे बिये उठिए ही हम। हाँ, तो फिर आपन तो अपना दिमाग के दवाई ले, हमका काहे बार बार भेजत हू? हाँ, तो चलो हम अपने दिमाग के दवाई लेके आवत है हम। का डॉक्टर साहब, कहे दवाइये ना देहा? के के दवाई? अउबे अमन, हुआँ का खड़ा बाटे? अच्छा, इनका? हाँ। इनका बॉडी चेकअप करे कहे ना, पूरा चेक करे, सब सही है। अरे डॉक्टर साहब, कभो कभो उनके दिमाग काम ना करा, तू दवाई देख रहा है। अच्छा, एक बताओ ना, अब नहीं हम चेक करे, एकदम सही सब बताए। डॉक्टर साहब, दवाई दे दे। दिमाग ना काम करता है, देखियो लागे। का? इंजेक्शन लागे, सही होइ जाए। ए डॉक्टर साहब, हम इंजेक्शन ना लगवाउब भाई। चुप मारे ना, पहले इंजेक्शन लगवा लो, सही हो जा। अरे ना, हम इंजेक्शन ना लगवाउब। अरे तो ऐसे ठीक होइए फिर रे? अब का करी डॉक्टर साहब, इनसे एकदम पगला जाई थे एकदम। अब तो चला गया, लागू ना पाए इंजेक्शनवा। का तोहरे लागे का? भाग गए तो का करी? नहीं डॉक्टर साहब, हमरो बहुत डर लागत है ऐसे। ना ले, ये गोली दे देते ही, ये खवावत रहू सुबह शाम, सही हो जाए। ठीक बा, कै रुपये भा? 90 रुपये। डॉक्टर साहब, फीसिया बहुत ज्यादा ना हो गया है? अरे दवाई थोड़ी घरे बनता है। तबो 90 रुपये के चारे पाँच गोली बा। काका हो। हाँ। हमका तोका आज इतना गड्ढा खने का है, इतना गड्ढा खने का है ना, ताकि केउ कुछ हमका तोका कह ना पावे। भाई जो पैसा दे, ओका काम कायदे से करे का है। कम से कम आज दिन भर में 100-150 गड्ढा खोद डावे का है। ठीक है काका। हाँ, जल्दी मुँह रहा। ठीक है। काका, थोड़ा गहिर के जा। अच्छा। कहो ए भैया, अरे हे। हाँ भैया। अरे तुहिन से कहत ही, यहाँ एकदम पगलई का? का भा? अरे हम कहत ही गड्ढवा खोद के मुने का जरूरत है? ए, जबान संभाल के बात करा, बता देत ही, पागल तू है, हम सब ना है। कैसे? जानता है, हमका सबका वन विभाग के तरफ से पेड़ लगावे के मिला है। अच्छा। हम तीन जने काम करी थी। हाँ। जैसे काका गड़हा खनत हन, हाँ। एक जने यहाँ पेड़ लगावत हन, हाँ। और हम जौन आटे गड़हा मुनी थी। अच्छा। और जौन पेड़ लगावे वाला बा, हाँ। आज ओके तबीयत होइ गया है खराब, उ ना आए बाटे। हाँ। और हम दू जने ना आपे काम एक ताई करता ही बराबर से, जना केहू ना कह पावे कि जौन बैठ के तनख्वाह लेता आज के उस दिन। यार, एकदम पगले हो का? जब हमार पेड़वा ही ना लागे, तो तोहरे दू जने गड्ढवा खोद के मुने का फायदा होए? ए, ये तो बेकार, ये तो सही कहत है यार। ए, बुद्धुआ हो यार, एकदम तू से। ऐसा करा काका, हम तू आवा चली घरे आज, भियान जब ओकर तबीयत सही होइ जाए, आए होई। चला आवा चली जाए, का मतलब है ना? और का? मुन दे ओका। डॉक्टर खियाँ से भाग के आए, खियाँ ये सुसुआत बाटेन। सुनत बाटे? हम सुई ना लगवाऊ। सपन देखत बाटे का तू, हाँ? सपन ना देखत है, उहे सुइये दिमकवा में चलती नहीं है, हम सुई उई ना लगवाऊ। हाँ, सुई ना लगवाबे ना, डॉक्टर साहब गोली देहे बाटेन, और टाइम टाइम से खाउक बा ओका। कहाँ रखे है? वहीं पटरब बा। चला ठीक है। चला ठीक बा। गति है का, टाइम टाइम से खाबा। हम तो सोचत हई एक दिन में खाए कैसे छुट्टी ले ली, रोज रोज के निकुरा दबाए के गोली खाए। अरे राम हो, बहुत पिरात है पेटवा। अरे कहाँ गऊ? अरे दादा रे, आई। का भा? हाँ? का कटिस कहाँ? अरे दादा, ना बा, पेटवा पिरात है। कैसे पेटवा पिरा लाग? हाँ, जवन गोलिया कहे रहू खाए, लेकिन पिराए लाग पेटवा। अरे उठा, चला तो। अरे कहाँ चली? डॉक्टर के पास, उठा जल्दी। हम चल ना पाउब। उठा। आई, अरे दादा रे, आई। रहा तोरे मेहरारू की, तोरे बाप के लगे अबहीं हम फोन लगाइ के बताई, 20 गारी देब, तू हमका मारे बिना बिगाड़ के है। अरे डॉक्टर साहेब। आराम से। अरे राम हो। अरे दादा रे। डॉक्टर साहेब, ठीक से बैठा तो तनिके। डॉक्टर साहेब। का भा इनका? डॉक्टर साहब, इनके पेट बहुत ज्यादा पिरात बा, एक बैगे पिराए लाग। पेट पिराए लाग? हाँ। हाँ, डॉक्टर साहेब, जौन गोलिया दीन रहा, उहे खाइ लीन, पिराए लाग। गोली तो यार बढ़िया वाला दीन रहे। आए। कैसे आराम ना भा? कै गोली खाया है? अरे डॉक्टर साहेब, 15-20 गोली रही, सब खाइ डाए। 15-20 गोली? हम तो जौन दीन रहे यार, पाँच छह गोली में रहबे भा है। कौन गोली खाए ले है? अरे डॉक्टर साहब, कांचे गोली। कांचे गोली खाए है? अरे डॉक्टर साहब, नहीं त कहीं डॉक्टर साहब गोली देहे हैं, खा ले। हम पूछे कहाँ बा, कहीं पटरवा पा गए, सब गोलियाँ खाइ ली। तू दवाई खवाए ना, ना गोली खाए तो आराम होए। तो इनके डॉक्टर साहब दिमाग काम तो करत ना है, सुई तो कहे लगवा ले जल्दी ठीक होइ जाए, तो एक कहना हम भाग गए गोली खाए, तो हमका तो ना पता रहा कि ये कांचे गोली ले ली है। सुई तो ना लगवाए हैं, लेकिन अब ऑपरेशन होए। ऑपरेशन होए। ऑपरेशन न कराओ। यार, गोली कैसे निकरे बिना ऑपरेशन के? अरे, कौनो जुगाड़ लगावा डॉक्टर, ऑपरेशन न करा। अच्छा, ज्यादा तू दिमाग ना खराब करा, बोला ना, जौन डॉक्टर साहब कहे करे द्या, अगर सुई लगवा ले होते, काहे इतनी दिक्कत होत? ये बीमारी पालत चला जाता है खुदे, सुना ये। अरे डॉक्टर साहब, कौनो दवाई हो द्या। एक काम करा, एक दवाई दे देते पेट झरे वाला। हाँ। तो यार गोली निकलिन जाए, अगर ना निकला ना, हाँ। तो फिर वो है ऑपरेशन करावे पड़ी। ठीक बा। अरे डॉक्टर साहब, 20-25 गोलियां खात कि हम सोचत रहे कि डॉक्टर ई कवन गोली दई देहेन, लेकिन पूछे के भुलाई गए। तो पूछ ले होते तो काहे इतनी परेशानी होत तोका? हाँ, दुई गोली है। सतैन खवा देब? दोनों सतैन जिन खियाए दोनों। हाँ। ओमा से एक एक गोली खाए के है। हमके डॉक्टर साहब जैसे 15-20 गोली इकट्ठे खाए बाटेन, दुई गोली खवा दी जना इकट्ठे निकल जाए। अरे का चाहत यहाँ हमें धरतिया से उठ जाई? एक गोली काम करे, पहले देखा निकले है ना इनके गोली। ठीक बा, उठा चला जल्दी खा। पैसवा एक है। डॉक्टर साहब बाद में लइ लिहा तनी के, अभी इनका आराम हो। खिया पहले। उठा। जवान जवान पागल मरीज आइ जइहैं, गोली खाए हैं कांचे के। काका। हाँ। न होत बैठे यहाँ माछिन मारा। बोला जिन, बता देते ही साहब, बेचारे निपोर लगा दे, नौबे ना भैन है। बता, बता तू। अबे एमा हमार कौन गलती आटे? अगर वो यहाँ होतन तो 300 रुपया बन जाते यार, खर्चा चला। अबे तो ओका तो हमहू जानता ही मिलत। नमस्ते भैया। नमस्ते तो ओढ़े के बिछाई हम। कहा, ई बतावा, हमारे दू जने के छुट्टी कराए के अपना जौन आटे घूमत आ बीमारी के बहाना कइ के। बीमार रहे भैया, दवाइया लाए रहे, आराम रहन। तू बीमार ना सब हा। चलिए, यहाँ बताओ, कला कइ गया बाटे? आज अवैया रहे कमवा, लेकिन आज मेहररुआ हमको बहुत गिराए के मारिस। बहुत बढ़िया भा है। कहो, केथक मेहररुआ गिराए के मारिस तोका? अरे, वो पैसा मांगत रही, तो पैसा मिला ना रहन वो दिन। एका मतलब कमा के तोका मेहररुआ खवावे? अरे, हमहिन खवाइत, लेकिन ओकर रोज नगद चाही पैसवा। नगद चाही, हाँ, तो अब 300 दिहाड़ी बा, 500 रोज ओकर खर्चा बा, त कहाँ से पूरा करब? ओहो। देख ले इनका। अब बात समझ में आवत है हमरे। जब बियाह करेन, जयमाले बैठे रहेन, बढ़िया मेहरारू इनका चमकत रही एकदम देखे में। अब देख लत करिया कलूटी, उ सब मेकअप का कमाल रहन है। फंस गया है तू, अब ऐसन हुला जाबे रोज। वही मेकअपवा के तो 500 रुपया लागत है। अरे, ओइसनो जंगल चोट्टा है, भोगबे ना तो उनका हुआं बताओ था, गाँव वाले भोगिए। जलेब नमक ना छिड़कल, चल हमका दवाई उवाई के अगर साथी है तो। भगवान करे तोर साथी ऐसे होए। काका, रहे दे, बेचारा तकलीफ में बाटे, कम से कम तू तो ना बोला। तकलीफ सकलीफ ना, हम कहती हमारा तो रुपयो तो काटेन। सथवा गा होते तो कैसे ना मजूरी मिलत हमका तोका। अरे ढूंगा खटिन न पाए, हम का करी सथवा जाके बतावा। अब बेचारा चला ठीक है। अब बेचारे के लाग गा देखा था, निहुरे उठे बैठे में दिक्कत होता। काटे काका, पैसा रखे हुआ डरे, दवाइया जाए ले ली, तनी। हाँ, गठरी बांधे यही। अब ले ले। जब पैसा रहे, चला जावे ठेका पे। अरे यार, उ कभो कभार जाए हफ्ता में। हाँ, हाँ, पैसा मांगे। जौन करमो तोहरे सथवा बा, उहे करमो हमरे सथवा है। एका जाना। का बा काका तोहका? तू का मतलब, तोहरे मेहरारू लड़किया है, हमरे मेहरारू लड़किया है, समझे कि नाही? काका बे हमरा रुआ है। मारा भी एक कंटा। कमावे, कमाए खाए रहबे तबे तो बियाह गवन होए। सही कहा था काका। इनकी तरह कोई ना होए। हाँ, तो हमरे खान मारो खोइए, 300 रुपये दिहाड़ी कमाई है तो, कितो जाए करो परदेस अच्छी नौकरी करें। हम कहा चाहे दसे बीस रही होए, जब साथे हारे रहे तो आवे के रहन तो का। अरे यार काका, निकले वाला रहे घर से, लेकिन लागिस मारे हमका गिराए के ना। अब मेहरारू हैं, हम उनका हाथों ना उठा सके। इतना तेज तो नहीं मार दी कि जो ना ड्यूटी पे ना आवा तू। अरे भगोला, बटुई, कुक्कर, जौन पाए सबसे मारी। बहुत अच्छा भा, तोरे साथ ये होन के चाही। पिठिया देख ले, एकदम लाल भया, देखा। जय भगवान की। काका, करिया भय बा हो इनके पिठिया। दे दे यार, बिहान दिहाड़ी के करब, ले ले पैसवा। कुल मिला के जाओ अस्पताले, तब ठीक आवे वह तू। पैसवा हमका तो लगे मिल जाए। पैसा जा अपने रान पड़ोसी से मांगा, समझे कि नहीं? चलो फिर ठीक है, जाते ना देबर। बतावा, एक दान घरे हमहू करे पैसा मांगे, हमका लौटा देहने। हम एक दान करे जो ना साइकिली में हवा भरे वाली पंप मांगे, ना देहने। जान दी सहुरवा जानी थे इनका हम। एक टाइम एको दान बोलबे ना भाई कि बा कि ना बा। यार यहाँ पैसा मांगे ही हैं, जाना खान के गाड़ के धरे ही हम। जाई दे। जाई दे।